मलाई मार के चाय दिया हो रमई काका। बैठा हो बड़के बप्पा, आज चाय पियाई तोहका। बिल्कुल बिल्कुल बैठा, जल्दी कहाँ मिलत है तोरे हाथे के चाय पिए के और तोरे पैसा के। अबे चाय पाकत बा, तब तक बालू पेरा। ये कौने मेल के बात करत है यार रमई काका? हाँ, ये कौनो ढंग होत बात करे के? ये हमार स्टाइल है। अच्छा अच्छा, ई बतावत जा तोहन लोगन, चाय स्पेशल पीबा कि चालू? स्पेशल पियावा यार। अच्छा, तो 10 वाली पीबा कि 20 वाली? अरे यार, 10 वाली बहुत पिए है, आज 20 वाला पियावा। अच्छा, तो कुल्हड़ में पीबा कि कांची के गिलास में पीबा? अरे कुल्हड़ में पियावा यार। अच्छा, अब यहीं लगते इहो बताई दे, चीनी वाली चाह पीबा कि बिना चीनी वाले चाह पीबा? हे रमई काका, तोहार चाह पाकई चाहे ना पाकई, लेकिन हम जरूर पाकि गए। अरे यार, अबे पाकत बा, टाइम लागे, स्पेशल चाय थोड़ा टाइम लगत है, समझा? एकदम चोटा जैसे होई जाए, तब मजा आवत है पिए में। भाई पानी ऐसे दे दे, तो कहबे, "ई का दे दे है?" पैसा दे में फिर नाही नुकुर करबे, खिच खिच करबे। ई तो बहुत हाइटल आदमी है यार, बहुत पकावत बा। अरे यार, बताया नहीं तू लोगन कि चाय मीठी रही कि फीकी? अरे यार, चाय ना फीकिन रहे, ना ज्यादा मीठिन रहे, मीडियम रहे, मीडियम। अब बतावा, मीडियम चाय पीबा कि एकदम ही मीडियम? अरे यार, ई कौन बात होइ गई? मीडियम तो मीडियम होत है, इहूँ कौनो दुई राय बा का? मीडियम, बिना मीडियम, गैर मीडियम। अरे लई आवा यार, चाह दे, दिमाग मत चाटा। पकाई डावत हा, चाय का देत हा, हम चाय बनावत हा, हमका लोग बनावे बैठा हा। लई आवा यार, चाय पियावा, दिमाग मत चाटा। ए भैया, ए सुना, हम चाय दे देबै, खुदे पिए के परी, हम पियाई ना पउबै। अरे यार रमई काका, तू खाली दे दे, इतना ही बहुत बात है, पियाई का पउबे। हाँ भैया, हाँ, पाक गई बा, लई आवत है जल्दी। जब हम लोग तोहसे पाक गए, तो तोहर चहिया कौन बड़ी बात है, उ न पकी? याद रहे जिंदगी भर कि रात की कहूँ चाय पिए रहे, चाय पके से पहले हमहिन लोग पाक गए रहे। धत तेरी चाहे के। ले पकड़ो चाय। अरे यार, चाय देत हा कि डेरवावत हा? अरे यार, काहे डेरात हा तू लोग? हमार बोलिए ऐसे है तेज तर्रार। लेकिन चहिया तो हम तोहका कुल्हड़ में बोले रहे, ये कांचे के गिलास में काहे लई आए हो? देखो भैया, कुल्हड़ बनत बा, कुल्हड़ बने में टाइम लागी, तब तक कांच के गिलास में चाय पी लेत जा। अरे कल्लू, का किहन जाए यार, एकर कुछ ज्यादा एडवांस बनत बाई। अच्छा, तो रहबा गाँव में, कहियो तो अउबे हमरे दाँव में, पहले चाय पी ले, तब एकर खोज खबर करी हम। एकर अबहीं हम लसेटा लगाई थी। वैसे भैया, चाह तोहर बहुत बढ़िया बा। वैसे हमरे गाँव में, हमरे हियाँ एक ठो ऐसन चाय बहुत निक बनावत रहन, बहुते बढ़िया बनावत रहन बेचारू। बनावत रहन त का भा उनका? भगवान उनका बोलाए लिहन, बहुत निक मनई रहन बेचारू। कि ना जनता भैया, निक्के मनइये को भगवानो पूछत हिन। आए त ना चाही भैया, बुरा मानत मानो, तुहूँ बहुत निक मनई अहा भैया। अरे भैया, ये सब कुछ नहीं होता है, सब ऊपर वाले के मर्जी से होता है, अपन अपन करम कमाई से होता है। अरे भैया, यह बतिया ओनहु बेचारू कहत रहन, बहुत निक मनई रहन। तोहका देखे तो उनकर याद आए गे, सेम टू सेम ओनही जैसे तुहूँ आ भैया। हाँ, तो अब चाय हम लोगन पी चुके, अभी बतावा, चाय के पैसा लेबे कि चाय के फ्री में देबे? का कहा भैया? भैया, चाय के पैसा लागी, फ्री में तो यहाँ हवा नहीं मिलत। 5 रुपया के चिप्स ले तो 3 रुपया तो खाली हवा भरा रहता, 2 रुपया के आलू रहता। इतना बढ़िया मेहनत करके हम स्पेशल चाय बनाए भैया, पियावा तोहका लोगन के, और कहत हा कि फ्री में। अच्छा ठीक है, हड़बड़ा जिन, घबरा जिन, पैसा तोहर कहूँ डूबी ना। अच्छा तो ई बतावा कि 20 वाला नोट देई कि 50 वाला? अरे 20 ही वाला नोटिया दे दे भैया, लेकिन दू ठो दे। अच्छा ई बतावा, ललकी वाली 20 का नोट लेबा कि हरियरकी वाला? अरे कौनो भी दे दो यार, जवन हो तोहरे पास, बस दू ठो 20 का नोट दे बस, और का, किस्सा कहानी खत्म करा। अच्छा तो ठीक बा, ई बतावा दाएं हाथ से देई कि बाएं? अरे दहिने हाथ से दे यार, दहिने हाथे शुभ होत है। अच्छा ई बतावा, आजे दे देई कि काल देई? अरे आजे दे दे भैया, चीनी लाई आवे के बा, खत्म बा। हमरे पास कैश नाही बा, कहा त ऑनलाइन कइ देई? दे दे भैया, कैसो दे दे, लेकिन दे दे। गूगल पे कइ दे भैया, फोन पे पे तो कभो कभो प्रोसेसिंग होइ जात है, अटक जात है पैसा। प्रोसेसिंग तो गूगलो पे होइ जात है। लेकिन गूगल पे वाला ज्यादा बढ़िया रहत भैया। गूगल पे, फोन पे दुनो यूज करी थी हम, बहुत लोग यूज करत हैं। फोन पे हुआ तो हमहू यूज करी थे भैया। तारीफ काहे एक्के के करत है, दुनो के काहे नहीं करता? हे भैया, तोसे हाथ जोड़ी विनती करी, फोन पे पे ही डाल दे पैसवा, लेकिन डाल दे पैसवा भैया। कहूँ प्रोसेसिंग में होइ जाता हो? तब आई एक हफ्ता बाद। वो तोहरे मा? अरे नाही भैया, तोहरे में। नाही यार, प्रोसेसिंग हो तो तोहरे में जाई। नाही हो, प्रोसेसिंग में तोहरे में जाई। प्रोसेसिंग जब होत ना तो वापस होइ जात पैसा, हम जानी थी। नहीं यार, एक हफ्ता बाद जो प्रोसेसिंग में रहत ना, क्लियर होइ जात पैसा, सक्सेस बोलत है। ए भैया, छोड़ सब झमेला, जाए दे, हमका नगदई दे दे। नगद 10 ही रुपया बा रमई काका। ए भैया, तई 10 ही रुपया दे दे, कम से कम भर्तिये निकर जावे, नफा ना होए। कहावत बा, ना नौ नगद ना तेरह उधार। धरती बीरो से खाली नाहीं बे भैया, हम तो जानत रहे खाली हम ही अही। ऐसा है रमई काका, हम ऑनलाइन पे करब। भैया, चाहे जैसे कर, लेकिन पैसवा दे दे बस। बड़के पापा, मोबाइल निकाला तो। अच्छा, तो हमका फुसलाए के लाई आए रहे चाय पियावे बरे, हाँ? और चूना हमका लगउबा, हमरे मोबाइल से पे करबे? मोबाइल दे बड़के पापा। हमरो नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। मोबाइल चार्ज नाहीं बा हमार। अरे, नेट खतम होइ गया बा, हॉटस्पॉट लेबे, डेरा जिन। कहत ही चार्जिंग नाहीं बा हमरे मोबाइल में। ए भैया, ए, हमार हॉटस्पॉट ले ले। पासवर्ड बोला। 1 से 8 तक। 50% मनई के हॉटस्पॉट के पासवर्ड यही होत है। डाल दिए, पहुँचा? ए भैया, ए, स्पीकरवा बोला नहीं। खराब होइ गया भैया। कहाँ, 1 घंटा पहले ही एक जने मारे नहीं तो बोला है, इतना जल्दी खराब होइ जाई? तब चार्ज ना होई तोहार। फुल चार्ज बा। फिर ओकर बोले के मन ही ना होई। अरे, वो अपने मन के आहे का? अरे यार, तो फिर बोला काहे नहीं? उहे तो हमरे नहीं समझ में आवत बा भैया कि काहे नहीं बोला। लेकिन हमरे समझ में आवत बा। का? लागत है प्रोसेसिंग में होई गवा, ए रमई काका। हे भगवान, गई भैंस पानी में, जेका डर रहन उहइ बा ससुरवा। यही के कहावत कहा गवा बा कि स्वर्ग से गिरा खजूरे में अटका। अब का होई? होई का, जेकर डर रहन उहइ भवा। तू कहावत नाहीं सुने हा रमई काका, जे डर गवा उ मर गवा। डेराए डेराए पैसा लेबे त प्रोसेसिंग में चले जाई। हरा, पकड़ा कड़ा कड़ा 50 के नोट। 10 रुपया छुट्टा नाहीं बा भैया? पैसा है धरे रहा, कौनो बात नाहीं बा। हे भैया, ए कल्लू बेटवा, बुरा ना माने, एक बात बताई, तू भले अहा छोट, लेकिन तोहार दिल बहुत बड़ा बा। ए रमई काका, हंसी मजाक अपने जगह बा, इंसानियत अपने जगह बा, केहू के पेट पे लात ना मारे चाही। जौने मेल पकाए रहन, वह मेल तो गुस्सा लगा रहन कि एका मारी 50 फैट, आ गिनी एक्कौ नहीं, आ तू एका 10 रुपया दे देता है बख्शीश। ए बड़के पप्पा, तू नहीं जानता, हंसब बहुत जरूरी बा। हंसे से सारा बीमारी ठीक होइ जात है। जे मनई खुल के हंसत है ना जिंदगी में, वो स्वस्थ रहत है। भैया बहनी लोग, वीडियो देख के केकरे केकरे हंसी छूटी, कमेंट में बतावें। आप लोगन से विनती बा कि जब वीडियो देख के हंसा करा तो कमेंट करा करा, लाइक करा करा, वीडियो के शेयर करा, और चैनल पे नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर देवा करा। ई का बोलत हवे? चैनल के सब्सक्राइब। बड़का पापा, तू जनते ही हम अनपढ़ मनई है, हमका कहा। हे, हे, अनपढ़ लड़िका बोल, मनई तो हम अइबे। देखा था भाई, भैया बहनी लोग, हमार बेइज्जती होत बा। अगर लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब ना करे तो ऐसे हमार बेइज्जती होत रहे। हम अगला वीडियो में प्रयास करब आप लोगन के और हंसावे के लिए। तब तक के लिए नमस्कार, जय राम जी की, नमस्ते प्रयागराज।